ई तो आतंकवादी हैं, हमरे हिंदुस्तान में चोरी छुपे घुसा जात हैं। बहुत सही। सुनत जा, अपने सब मेन टारगेट है नोएडा क उड़ावे के। कहो जनाब, काहे नोएडा के उड़ावे के टारगेट किहे अहा? हम तो पूरा हिंदुस्तान खतम करे चाहत रहे। हाँ, हाँ, सही कहत हा। बाप मरे अनियारे में, बेटवा के नाम पावर हाउस। अगर गाँव में एको पिलई खेल लीन न, भागे के रास्ता ना मिलत। चला हा पूरा हिंदुस्तान खतम करई। चुप सारे नहीं के, हिंदुस्तान मचला दिखाई देत है। जनाब, काहे खातिर नोएडा के टारगेट किहे अहा? हिंदुस्तान में और कौनो एरिया नाहीं है का? अरे बात अइसन है कि नोएडा में ना कुछ ज्यादा ही छिनरा होइ गया है। अब देखत नाहीं है, अपने हियाँ से मेहरारू, पतोह, बिटिया, बहिन सब भगाए लइ जात है। हियाँ तक कि चार लड़के के मायो नाहीं छोड़त है। अगर ऐसे भगावत रही ना तो अपने मुल्क में एक दिन कुल मेहरारुए खतम होइ जाई, तब कहाँ जनसंख्या बाढ़े। यही बदे कहत ही, पहले टारगेट है छिनरा क टोली खतम करई। हाँ, सही कहत हा जनाब। अब सीमा हैदर देख ला, वो नोएडा में तो गई हिन, अपने पाकिस्तान में उनका लड़की पसंद ना आई का, जौन हिंदुस्तान के आमे झुलन कुसली पसंद आए बाटे। अब तू जनता ही अहा जनाब, हमसे कुंवारे बैठा ही, हमरे से एक लगे चली आए होतिन। रही बात पबजी के, अगर वो कहतिन ना, उनकरे खातिर फ्री फायर इंस्टॉल कर लिए। हाँ, हाँ, सरफिक, तू सही कहत है, लेकिन ई सब बात छोड़ा। अच्छा, ई बतावत जाए, जवन जवन तोहका सब कहे रहे, ओका ओका बनाए के लाई अहा कि नाहीं? हाँ, हाँ, जनाब, बनाए के लाई। का रे अबलुद्दीनवा, सब हाँ हाँ कहेन, काहे तई नाहीं बोले? अरे तो जनाब, आप अबकी दाएं हमका पगरिये नाहीं देहे रहेन, तो कहाँ से बनाए के लेके आइत? अरे ससुर, तोहका पता नाहीं है, अबकी बार बजट कम रहन है, अपने घरे से लगा लीन होता, मिशन पूरा होए के बाद तोहका हम दइ देइत। अरे जनाब, घरे 1 रुपये नाहीं रहा है, जवन रहा ना सब मुर्गा अंडा खाए खतम कइ देहे। मुर्गा अंडा खाए खतम कइ देहे, तू सब ससुर मुर्गा ही अंडा खात जाबा। हाँ, तबे काउ खड़ा होके लखत है, तै कुछ कुछ वन के नाहीं, तै कुछ बनाए के नाहीं लाई बाटे, ई खातिर तै मिशन जाए ला नाहीं बाटे। अब फौरन भाग, भाग। हाँ, हाँ, जात ही। हाँ। वालेकुम सलाम। हाँ, हाँ, ठीक है, भाग, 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 भाग। हाँ, तो अब तू सब अपन अपन औजार दिखावत जा। जी जनाब। रुक, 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 रुक। का भा जनाब? अरे, ई वाला औजार हम नाहीं कहत ही, जौन बनाए के लइ आई है, ऊ वाला औजार कहत ही। और अच्छा, तै ई बताओ, ई जौन दिखावत है, ऐसी तै युद्ध कइ लेबे, तोर मिशन पूरा होइ जाए? नाहीं जनाब, पूरा तो ना होइ जाए, लेकिन ऐसी लाए पूरा होइ जाए। ई का हुआ है ये? जनाब, ई दूरबीन है, दूरबीन। अच्छा, एकर खासियत का हुआ है? जनाब, एकर खासियत ई है, अगर ऐसी लाए देखत है ना, न्यास लइके 5 किलोमीटर एकदम फुल HD 4K दिखाए। अगर थोड़ा भद्दा देखे के है, 7 किलोमीटर लइ ल्या। अच्छा, तब तो बड़ी बढ़िया चीज है, तै एकदम सेलेक्ट है, तै मिशन जाए लाए बाटे। और तू हो, तू का लाई है? ई का हुआ है रे? अरे जनाब, ई बम है, बम। जनाब, ई कौन बम है? यदि ते तम पाद दी आवाज कह दे। हाँ, हाँ, काहे नाहीं? ते पदौड़त हवे के है? अरे जनाब, हम मानते ऐसी तेज पाद नहीं है, ऐसी तेज पाद के दिखाउनी है। ई कौन बम है रे? अरे जनाब, ई रिमोट कंट्रोल बम है। अच्छा, ई एकर खासियत का हुआ है? अरे जनाब, एकर जहाँ धइक दगाई देब ना, वहाँ जमीन पूरा साफ हो जाए। ए दादा, तब तहूँ सेलेक्ट है, तै जाए लाई बाटे। तहूँ चली धराओ। और तू हो? हम जनाब, यह देखा बंदूक ले चाय बाटी, जेका मारम ना पक्का हमें ना चुई परे। हे रुक, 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 यहाँ, यहाँ, यहाँ। का रे, एहमें तो छेदवा ही ना आया। अरे जनाब, जौनी गोलियन के छेदवा भुलाई गए है करई। अच्छा, तोर छेदवा बा ना? हाँ बाबा। तब एक काम कर, एका लइ जा, जा जब छेद ओद कइ ले ना, तब लइके आए। ठीक है। हाँ, जा भाग। सलाम अलैकुम। हाँ, जा, सलाम अलैकुम, भाग। और तू सब है ना, बहुत अच्छा काम कीन हा, हमरे मनपसंद के काम कीन हा, जो हम ढूंढत रहे ना, उहे मिल गवा। अब तू सब है ना, ई मिशन सक्सेसफुल कइके रहबा। हाँ, हाँ, जनाब। अब एक काम कर जाए, चला तोहनी सब हम लोकेशन बताइ दी, कहाँ जाए के है, कौन जाए के है और कौन रिक्शा करे के है। ठीक है जनाब। आवत जा। देखत जा, यही पाकिस्तान है। हाँ। और यही लाहौर, जहाँ अपने सब बाटी। हाँ। अब हियाँ से निकलब, अब हिंदुस्तान बॉर्डर पे है, बॉर्डर है, थोड़ा ध्यान तक जात जाए, हाँ? ठीक है। ओकरे बाद हियाँ सीधा दिल्ली, हाँ? हाँ। दिल्ली के बाद उत्तर प्रदेश, हाँ? ठीक। उत्तर प्रदेश बाद यह गाजियाबाद और यह फरीदाबाद, फरीदाबाद और गाजियाबाद बीच में है नोएडा, जवन अपने सब मेन टारगेट है। और सुनत जा, अब हियाँ जाए के हिंदुस्तान में कौनो बढ़िया जगह देख के अपन टारगेट पूरा करत जा। और ई मिशन हर हाल में पूरा होके चाही, चाहे जैसे, ताकि अब की बार अपने सब हिंदुस्तान पे राज कर सकी, राज। अगर ई मिशन पूरा ना भवा, तब तोसे दुनो जने से पाकिस्तान पूरा लैट्रिन साफ करवाउब। जी जनाब, खुदा हाफिज। हाँ, खुदा हाफिज। अल्लाहू अकबर। अल्लाहू अकबर। जनाब, कहते बंदूकिया थोड़ा नीचे कर ली, हाथ पिराए लाग हमार। अरे ससुर, ई बंदूकिया ओका दइ दीन होते, उधर तीन मिले होइ जाते। हाँ, हाँ, बंदूकिया दइ दी, जाना तो कहो, चाप दे, तू मर जाते। हाँ, हाँ, तै सही कहते। अब एक काम कर, उधन गएन हिंदुस्तान बर्बाद करे, तहूँ जर्राम लइके आओ, यही खुशी में अपने सब जश्न मनावा जाए। ठीक है जनाब, जाते। हाँ, जा। हे भे, तई हमका एक बात बताओ, तई तो कहत रहे जौन बम्बवा हम बनाए ही, जौनी एरिया में दगाऊ, उ एरिया साफ होइ जाए। अगर एरिया साफ होइ जाए, उही एरिया में मौत हो रहबे, तब तो ओकरे सथवा सथवा मौत हूँ साफ होइ जाए। बक सारे नहीं के, अपने से पाकिस्तान के बम्बो चीन्हत है, अपने से ना साफ हो। बक सारे नहीं के, पता ही बम्ब चीन्हत है केहू के? अरे बम्ब ना चीन्हत, एक जुगाड़ और रहा, दिखाया। रिमोट कंट्रोल बम्ब ली नहीं, अंतई धक दगाए हुए। सही कहत हा, चला खूब दूर रख दा, हाँ? ओकरे बाद अपने से भाग चलो है बाहर, हाँ। तब दगाया। हाँ। आवा। हे यार हे, आज हमारे स्कूल जाए के मन नाहीं कहत है। हाँ बे, तै सही कहत है। आज 15 अगस्त है, आज हमरो स्कूल नाहीं जाए के मन कहत है। पता लाग स्कूल में चली, मैडम जी हर बार के नाईं, इहू बार जबरदस्ती खड़ा करवाई, गाना गवावे लागे त का करबै? एक तो अपने सब बड़ा निक निक आवाज है। हाँ, सही कहत है, लेकिन अगर ना चलबै तो कैसे लड्डुए मिले? दस ससुर नहीं के, तै लड्डुए भी दुकान ला लाने, तुम्हें पता नाहीं बे, चाहे पहले जा, चाहे लास्ट में जा, मगर लड्डुए लास्ट में मिलत है। ऐसी ठीक, चल अपने सब घूम उम के ऐसे खाए ले, जब लड्डू मिले के समय होए, तब चले होए, लाइन लगा ले होए। हाँ, हाँ, सही कहत हा। आओ, चला घूमा जाए। हाँ, चला। चला। चला, का ऐसे खावा जाए बढ़िया से, बहुत दिन होइ गवा। हे बे, हे, हाँ? अपने दूरबीने लाई देख, हिंदुस्तान बॉर्डर कितनी दूर बा बे? रह जी, देखत ही। हाँ, देख। हे भे, हाँ। हिंदुस्तान के बॉर्डर ना, हाँ। अब ज्यादा दूर ना आई है। हाँ। और ना बॉर्डरवा पे एक सैनिक खड़ा है, रच के बचाए के चला ना, देख लेना, चाँप दे अपने से निपुर जाब। हाँ, आराम चला बचाई के। हाँ, क्यों देखे ना? ई तो आतंकवादी हैं, हमरे हिंदुस्तान में चोरी छुपे घुसा जात हैं। रुक जा, देखी तो ये सब कहाँ जात हैं, पीछा करी तो। हे बे हे, अब हमार अमरूद खात खात पेट भर गया है। हाँ बे, हाँ, तै सही कहत है, हमरो अमरूद खात खात पेट भर गया है। अब एक काम कर, चल कैद खावा जाए, उससे भाग चलो स्कूल में कैद खाए के। अब चला। हाँ, चल। हे बे, चोर, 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 चोर। सब सारे नहीं की, देखा तो हमहू ही, लेकिन एका देख, उन्हन काहे खातिर अपने स्कूलों कर जाते हैं। हे बे, हे, वह देख, एक मिली झोला लीन है। हमें लागत बा जात बा अपने स्कूल में लड्डू चुरावे। हाँ, तै सही कहत है। एक काम कर, चल उन्हन के पीछे पीछे चला जाए। जैसे उन्हन लड्डू चुराए के लेके भगी ने, तुरंते छोड़ के लेके भाग लेन होए। हाँ, हाँ, तै सही कहत, चल। चला। लड़कियों, अब तिरंगा झंडा फहराए उठा है। अब तुसे ई बतावत जा, 15 अगस्त काहे बदे मनाई जात है? मैडम जी, हम बताई? हाँ, हाँ, बतावा। मैडम जी, लड्डू खाए खातिर। नहीं मैडम जी, नहीं, गाना गावे खातिर। नहीं मैडम जी, इन्हन झूठ बोलते हैं, जौने एक दिन पढ़े के न पड़े, वही 15 अगस्त मनाई जात है। अरे नाही, नाही, ई सब खातिर 15 अगस्त ना मनाई जात। तो काहे बरे मनाई जात मैडम जी? तू सब एकदम गदहा गदहा रह जात जा, बैठा जात जा, हम बतावत ही। ठीक है मैडम जी, बतावा। हाँ, बैठत जा। सुनत जा लड़कियों, 15 अगस्त एथा खातिर मनावा जात है, काहे से कि 15 अगस्त सन 1947 के आपन देश अंग्रेजों के गुलामी से आजाद भा रहनी, और जेमे अपने देश के कई वीर जवान, जैसे कि चंद्रशेखर आजाद, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाष चंद्र बोस, भगत सिंह और कई अन्य वीर जवान मिलके लड़ाई लड़े ने और आपन देश आजाद कराए ने। यही खातिर 15 अगस्त मनावा जात है, जेका स्वतंत्रता दिवस भी कहात है। स्वतंत्रता का मतलब है आजादी के दिन। अरे सारन के धन के देखा, ए धन त गंधौरियो फला नाय छोड़त हा, खाई डावत हा। इहो नाय सोचत हा का खाए के बाद का होए का नाय। हमें तो लागत है ए धन ब्रांडेड चोर है। हाँ। हे भे, हम हुक दे। बस सारे हम तुकन देब। अरे यार, हिंदुस्तान में कितना मस्त मस्त फला है, काश महूँ हिंदुस्तान क होइत। चुप सारे नहीं के, चल पहले मिशन पूरा कर, नहीं जनाब का कह रहे, याद बा? हाँ, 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 आओ चली। आओ चल। तब लड़कियों, तुसे बतावत जा, तोहका सबे के कौनो देशभक्ति गीत या चुटकुल्ला, भाषण कुछ याद ओद है कि नाहीं? हाँ मैडम जी, याद है। अच्छा, जानवी तोहका याद है? हाँ। तो उठा, सुनाओ फिर। हाँ। हाँ, ला सुनावा। गाई मैडम जी? हाँ, हाँ, गावा। हर कर्म अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। हे, रुक, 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 अबहीं रुक, और हुआँ देख का करते हैं उन्होंने। हाँ, हाँ, देखा, देखा। देख जल्दी। हे बे, कौनो अच्छा जगह देख, चल हुईं बम्बो रख देई, जौने स्कूल के सतह सतहवा ना, सब साफ होइ जाई। सही नहीं के, तोहका हम कुछ कहत है, सुनत है कि नाहीं? हाँ, का भा, का भा? हम कहत ही यही, कौनो अच्छा जगह देखा और चला बम्बो रख दी, जौने सब साफ होइ जाए। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, हम तो सोचे हन चोर होई, लेकिन एधन तो आतंकवादी हन। और का कहत हन, कहत हन अपने सब स्कूल उड़ावे खातिर। नाही भाई, हम ऐसे ना होए देब भाई। भले अपने स्कूल में इतना दिन चोरी की नहीं ना, अगर हमें अपने स्कूल खातिर जान दे के पड़े ना, तबो दे देब। और अब हम जात है। साला नहीं के, कहाँ जात हा? अबे उन्हन कुछ लीन हुई ना, चाप चुप देही त लेबे। भले इतना दिन चोरी किहा, लेकिन अबे चोरे वाला दिमाग नाहीं पाया है। किस दिमाग रे? यह है कि उन्हन कैसे जिन मारा, उन्हन कौनो जुगाड़ लगाए के मारा, जौन हो सब देखा जाए, या तो मारब या तो मार डालब। हाँ, हाँ, तै सही कहत है। सही का कहत है? वो उन्हन बम रखे के बात करते हैं, उन्हन जब बम रखे जाए लगे त ना, ओकरे तै पीछे पीछे जाए, तै हुआँ संभारे, हम हियाँ संभारब। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। हे भाई, हे। हाँ? कहते हैं बगली बम्बो रख दी। बक सारे नहीं के। अगर बगलिया बम्बो रखबा जब दगे ना, ओकरे सथवा सथवा अपनों से मर जाए हुए। कतौ दूर रख का बा। वहाँ जा रखे। हाँ, हाँ, जा रखे आवा। और सुना, हिंदुस्तान वाले कितना नीक नीक गनवा गावत हैं। गाय ले जा, ई जब तक बम है, तब तक स्कूल है। जब रिमोट के बटन दबी, स्कूल खत्म, साथे साथे गानो खत्म। हाँ, सही कहत हा। जा बम्बो वहाँ ही रख आया और ध्यान से जाया, केहू देखे नहीं पावे। अगर केहू देख ले, बहुत बड़ी दिक्कत हो जाए। ठीक है। हाँ, जा। त धीरज, तुहूँ कुछ याद होता है कि नहीं? हाँ मैडम जी, हाँ, याद है। काहे बैठा, उठा फिर सुनावा। सुने मैडम जी? हाँ, हाँ, शुरू करा। लहर लहर लहरा ले गजब तिरंगा के शान, साचा हउवे सोना के चिरैया नु हो, हमर देशवा महान, हमर देशवा महान। लहर लहर लहरा ले गजब तिरंगा के शान, साचा हउवे सोना के चिरैया नु हो, हमर देशवा महान। बहुत सही। अरे राम हो। सर, वो बमवा हियाँ कैसे दग गई? अरे राम हो। ओए, ओए, वह एक मिनट बचाओ भाई। दौड़ाओ, दौड़ाओ। हाँ, दौड़ाओ। पकड़, पकड़। रुक, सारी नहीं, बताई थे। या अल्लाह, या खुदा, अल्लाह, खुदा, अल्लाह, या अल्लाह। रुका साराऊ, रुका, का भागत हा? उठ! तै जौन जौन करत रहे ना, हम कुल देखत रहे, बस तोर पीछा करत रहे, देखी तै का का करत है। अब चल, तै जहाँ बम रखे रहे। चल, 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 कौन लगत है? चला। कैसे फील होता है तोहका? अरे, बहुत पिरात है। तोहका पिरात है ना? इन्हन तो छोटा छोटा बच्चा हैं, सोच इन्हन कितना पिरात है। अब बोल, हिंदुस्तान जिंदाबाद। नहीं, नहीं, हम ना कहब। बोल, नहीं तो फिर मारब। अरे मारा जिन, अब की मार देबू ना, हम मर जाबे, बोलत ही। हाँ, हाँ, बोल। हाँ, हाँ मैडम जी, हिंदुस्तान जिंदाबाद। अब बोल, पाकिस्तान मुर्दाबाद। हाँ, हाँ, पाकिस्तान मुर्दाबाद। चल अब खड़ा हो जा, बोल हिंदुस्तान जिंदाबाद और भाग जा हियाँ से। हाँ, हाँ मैडम जी, तुरंत बोलता ही, हिंदुस्तान जिंदाबाद। भारत माता की जय।